मोटकी, या मोटकी, ललकी, दखिनाही, कहाँ है ये कुल मिला? हेने आवा। का है अम्मा, का बलाऊ है? अरे नानी, तुहिन का अकेला थोड़ो बलायन है, उन्ने दुनो का करत हई, उन्ने दुनो क बलाए के लावा। अरे अम्मा, इतना सामान कहाँ से आ है? आए, के के हुए? ला देखी तो तंची। आई तो झुमकी उमकी सोने के देखात बा, के ला है बूढ़ा के लगा धरावा कुल? अरे तंची वननो का आई जाए दे बहिनी, कहाँ रहि गई? ललकी, या मोटकी। हाँ अम्मा, का हुए? का हुए अम्मा? कहाँ रहू तू? तो दुआरो पर रहबे नाई की हुए, का बलावती हो? कब से हम गटई फारत हई, लेकिन मजाल बा कि तीनों जनी एक दाँव बलाए आई जाए। अब अइहैं तो डंडा से हाथ झुलावत सब जनी चली अइहैं वहाँ से। इना कहिहैं, हाँ, बुढ़िया कहूँ से आवत बा, चलिए एक लोटा पानी वानी दे दे। कब्बो के आदत रहे इनके सबके कि एक बूंद पानी लेके आवे हाथे गोड़े। कहाँ गए रहू सासू अम्मा? हमरा सब सुबहिया तो देखत हई कि तू दुआर में बैठी हऊ। तू तो नाई